अरे मोरे मैया हो, बड़ा तीत सब्जी बनाई दिए। खाते भर में हालत खराब होइगा। अरे बाप रे, अरे बाप रे, इतना तीत सब्जी। अरे बाप रे। अब भागो बहिनी, हमरे मारे गर्मी छिटक गया, इतना तीत सब्जी रहा। बहिनी, आज खेतवा में के ला रहे हरियर मरचा, आ नीने नीने रहा भुटुल्ले भुटुल्ले भर के। हम का जाने इतना तीत होई, ये कजूरी धई के पीस दिहन मसाला में। आज हमरे कौनो सब्जी नाई रहा बहिनी लोग, तो बनाए हन सोयाबीन। राम दे बताए थे, तना तीत होई गया, तना तीत होई गया कि कनवा नकुनवा मुँहा कुल रहिए निकरत बा धुआं भुर्र भुर्र रे बा। तना तीत सब्जी हमार होई गया। राम दे बताई थे बहिनी, केतना सब्जी नाई खाएन, उतना हम चीनी खाई गए ओकर चार गुना। तब वो ई दहिजरा पूत तितइये नहीं मिटा था। अरे बाप, अरे। अच्छा रे जाओ बहिनी, हम इतना तीत खाए तो हमारी हाल बा, तो हमरे झिनकवा के बप्पा कौन हाल होई आज। राम दे बताई थे बहिनी, वही तनिको तीत नाई खा पाउत। आज हमार भद्दरे बा, आज हमार काल आइल बा, दादा लात जूता कुल मिली। जाई थे बहिनी, चिपाई मार के सूती जावा, झिनकवा के बप्पा गोहरइहैं तो बोलबे नाई करब। अब झिनकू बुआ उआ खाना परोस के दिया और ये पता चार बात सुनबो करी है। हमसे पूछिए, हम कह दो हम नाई बनाए हैं खाना वाना, पता नहीं के बनाई सी। चले जाओ बहिनी, खाना खाए के बाद हमरे तो सुतास लगे जात है। अच्छा तनी सूत उठ गई, आज तनी ज्यादा खाई लिया है, ओकरे बाद उठ के तो देखी तो कौन काम वाम करे खाए। एक तो बहिनी आज पता नहीं कितना गर्मी हुआ था, दहवा घेरे अभी नहीं ऐसे, लेकिन बरसते नहीं है भगवान। 2 दिन आए, पिटिर पिटिर कइ दिए, फिर चला गए। हाँ बहिनी, हम तो कहे ना बाए हैं भगवान तो बरसी है बढ़िया से, वो 2 दिन झिमिर झिमिर बरसे फिर चला गए। अब भागा बहिनी, ये गर्मी में रहाइश नहीं होता, पूरा जलन होता दहिया भर में इतना गर्मी। और जरे जा सुतलहू नहीं रहाइश वह गर्मी के मारे। अभी नहीं है कोनो बयार बहा है, बहुत मस्त पुरवैया बयार बहा था बहिनी। आनंद आई गया, आनंद, एकदम मजा आई गया, इतना बढ़िया बयार चला। बहे पुरवैया के लहरा, मैं तो सोई गई बालम। बहे पुरवैया के लहरा, मैं तो सोई गई बालम। बहे पुरवैया के लहरा, मैं तो सोई गई बालम। बहे पुरवैया के लहरा, मैं तो सोई गई बालम। ला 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 ला। सांझ सवेरे अब मैं तो जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम बन के रहूँगा। हो भैया, जोरू का गुलाम बन के रहूँगा। अरे 24 घंटा मैं तो जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम बन के रहूँगा। हो मैं तो जोरू का गुलाम भैया बन के रहूँगा, मैं जोरू का गुलाम बन के रहूँगा। यह देखो, हमें पठाए दिन बाजारे में कि जाओ सामान खरीद लाओ, और देखो तो भैया अपने ओलर के खर्राटा मारे छिन। अरे उठो हो, ये हमार फुलझड़ी, उठो। देखो जौन जौन कहे रहे तौन तौन ले आए ना रे, ये हमार अनारकली, उठो हो। भैया, अब हम अपने मेहरारू बहुत मोहाए लागे ना। भैया, मेहरारून के मोहाए में फायदा है, मेहरारून से दुश्मनी लिए में बहुत ज्यादा घाटा है, बहुत नुकसान है। एक मारे अपने अपने मेहरारू से जनी प्रेम करा, हद से ज्यादा प्रेम करा, उनके हर खुशी ख्याल रखो, उनके हर इच्छा पूरा करो भैया। काहे से भैया, मेहरारू खुश तो जाना दुनिया खुश। मेहरारू खुश रहिए भैया तो यही में जाना भलाई है, नाहीं तो मेहरारू से पंगा लेके कहूँ दुनिया में ना रह पइबो। अरे ये हमार फूलमती, अब उठी जा, लाओ हमहू तो कुछ दाना पाना कहली, उठो हो हमार फूलमती, फिर नहीं से दौड़ाओ तू ही घामे में। अरे ये हमारे फुलझड़ी, उठ जाओ हो, उठ जाओ। देखत हो भैया, 1 कुंटल सामान लादे हन, कब से खड़ा गहुराई था, और कब से बोलाई था, मोटको सांसे नहीं लिया थी, कुछ बोलते नहीं। मोटकी, हे मोटकी, उठ रे मोटकी। अरे उठ जाओ मोटको, नहीं तो बतहरे मुड़वा भाई तो जानी लिहो तू ये का। देखत हो भैया, मर्दे के मुंह में अभी एक गिलास पानी नाहीं गया है। ई मोटको खाए पी के टन्न होके खर्राटा मारत ही यहाँ आए। और जगाए बुझतू नहीं भैया कि उठ जाए। मोटकी, या मोटकी, अरे उठ जाओ भैंसियो गदहियो। तोहार इतनी हिम्मत, तू हमका भैंस कहो? मतलब तुहे हमार तनिको डर नाई है, सरेआम तू भैंसियो कह दियो हमें। बताओ कुछ तोहरे अपने इज्जत की ख्याल बा कि नाई बा? बताओ तनी कि उतारी तोहारी इज्जत ही। अरे, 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 नाही मोटकी, नाही, ऐसे निकल गया मुँह से हमरे। अब तू ही बताओ, कब से बोलावत रहन, तू बोलते नाही रही, तो गुस्सा नाही लागी? ना दिया काड़ा, तू है जमाई बिटोर के आई के चली जा, तहार गुस्सा आग लगा दे, फूक दे, चली जाई हो, जान लिया तू, जो हमका मोटकी भैंसिया गदहिया कहो तो। अब तो सुबह से काम करत करत वैसे हमार हालत खराब बा, ऐसे 10-5 मिनट के लिए ला तनी भलियती गिलास सूत के आराम कइली तनी, ऐसा यहाँ कहाँ कहाँ करे नहीं है। अरे मोटको, सामानवा मंगाए रहे, तू ले नहीं जात उधारे, एक ना तो बोलावत रहन तुहे हम। हाँ, तू घर ना देखे, अभी घर में ले जाई सामान धई दी। कल से ले जाओ घर में सामान धई के आओ। 10 मिनट वाला रे बेटा, एकदम साथ के मचा दिहिन। एक तो इनके घारी भर के परिवारन के रोटी बनात बा, निमरे में हमार करिया पिराए लाग। कैसे कैसे रोटी उटी बनाए छुट्टी पाए तो कहन ला तनी आराम कइली। ऐसे आज ये ना फाट पड़े कान घास। ले जा धरो घर में सामान वामान, हम ना ले जा धरो रे। हमार गोड़ा पिरात अभी ना मुठा मुठा ना। जा छोटकी बड़की से कही दे कि खाना परोस दे तो हाँ। और जाए खा ले नहाए वहाए के जा। अरे हमार रामकली, तोहार गोड़े पिरात था, पहिले काहे नहीं बतायू? अच्छा है, लावा निकारा अपन दोनों गोड़वा, लावा डबोटी देई। ये हमार चंपा कली, बताओ कहाँ कहाँ गोड़वा पिरात, हम डबोट दी अपने चंपा कली गोड़वा। आई रे मोरे मैया, एकर देखो मेहरवा के का करत है, मेहरी गोड़ डबोटा था, ई देखा दादा। आहि रे मोरे मैया, एस नाई बड़की दीदी लजात ही ने, बड़े जने से गोड़ डबटुआवत ही, जा दादा। अरे भैया, जौन मेहरी के सेवा करे में आनंद बा, उ आनंद कौनो लोक में नाई बा। जे मेहरी के सेवा करत है भैया, उ जाने लो सीधे स्वर्ग में बा। अरे भैया, इतनी सुंदर मेहरारू जौन पाएन, तो सेवा तो करबे करब ना। हमें मेहरी मिलल बा खास खास, उ रहे हमरे पास पास। हट तो का भगवती माई हमार के लेकर चली जा। दहिजरू के पुताऊ, मेहरी गोड़ डबोटा था, हमार नाक कटाई दिहो है जा कटाऊ। आ तू हो मोटका भैंसियो गदहियो खौला रहू, हमरे बेटा से गोड़ डबटुआवत छे।